बस यही सपना, राम राम जपना पराया माल अपना। ओ राम राम जपना पराया माल अपना, अपना तो रहता है बस यही सपना, राम राम जपना पराया माल अपना। अरे मोरी माई रे माई, अतना कंडी बटोर लिहिन ये मोटका। अरे मोरी मैया रे मैया, ई मोटकनी के देखो, कंडिन कंडी मा जुटाए ही देखो, वही लंगिया अतना भिटहुर, यही लंगिया अतना भिटहुर। हाय रे मोरे मैया, कतना कंडी बटोर लिहिस ई मोटकनी। बहिनी, आज हमार गैसो खतम होइ गवा है, खाली एक बोझ लकड़ी धरे हन, एक तसला कंडी लिहा जाई, बस हम्मे होइ जाए काम भरे का। लाओ ये लंगिया देखी तो बहिनी, केउ देखात उखात न होए आवत, तो बड़किन जिज्जी मही का एक तसला कंडी हम जुगड़िया लेई बढ़िया से। नाहीं, नाहीं बहिनी, केउ नाहीं आवत देखात। यह लंगियो केउ नाहीं आवत देखात है। तो आज बहिनी हमार रास्ता एकदम साफ है, यही में से एक तसला कंडी उठाए ले जाइत है। का बड़की जिज्जी जान पइहैं कि हमार के लइके गवा है कंडिया? और ओतना कंडी पाथे हैं, कहाँ से जानिन पइहैं कि हमार हेराए गवा है? जानिन न पइहैं कि कौनी लंग का उठा है। यही में से बस चुप्पे से जुगड़िया ले जाब। चली बहिनी, हाली से लइके खसक लेई हम। बहिनी, होइ गए जुगाड़ हमार। चली अब खसक लेई यहीं से। और यही मोटकी के पिछोरवा कहीं जाबे, ना तो जो अगोरवा कहीं जाबे ना, तो मोटकी जो कहूँ देख लेइस, तो यह जाने रहो कि होइ जाए हमरे जीव का बवाल। अरे बहिनी, आज बड़ा बादर होत है, जाई कुल अपन कंडिया बटोर लेई और यही पल्लिया से मूंद देई, नहीं तो यह जाने रहो कि जो कहूँ बरस गए दयू, तो हमार कुल कंडिया भीज जाए, हमरे मेहनत पहिया पानी परि जाए। अरे माई हो माई, अरे दादा, मोटकी तो सामनवे आवत ही, अब का हुए दादा? अरे मोरे माई रे माई, हम्मे तो लागत है कि अबकी हम्मे यह लंगिया से भागे क परे। अरे मोरे रमवा रे रमवा, जो कहूँ ये मोटकनी हम्मे देख ली तो मारे हमार कचूमर निकार ले। काव कही बहिनी, ये दयू बहुत बेकार है। जब इन्हें बरसे के रहत है तब ये नाई बरसते, और जब इनका नाई काम रहत है तब ये भर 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 लागत है बरसे। तो भैया बहिनी लोग, तुहू सब हाली हाल अपन गोहूँ वोहूँ सरसों उरसों काट डारो, नहीं तो इनके दयू के कोनो भरोसा नाई है कब गम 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 आए जाए। तो चली बहिनी, हमहू अपन कंडी उंडी बटोर लेई, नहीं तो जो कहूँ बरसे लागे ना तो हमार फिर से गोबर होइ जाए कुल। अरे मोरे माई रे माई, अबहीं सबेरवा कुल कंडिया उल्ट उल्ट के यमहा कुल मा धरे रहन, ई कैसे एह लंगिया गायब होइ गए दादा? हो देखो बहिनी, कतना दूर तक खाली कइ दिहिस कौनो भतार काटी, मरि गए ही मैं मार दुनिया निकरावा के। हाय रे मोरी मैया, लागत है बड़की जिज्जी जद्दई बद्द गरियइहैं, जो यही में बड़की जिज्जी गरियइहैं तो कुल गरिया हमरे न उपरा लागे। जाइत है बहिनी, अपन कंडिया घरे धइ अइबै, अउ आइके बड़की जिज्जी से कहि देबै कि तहार कंडिया वही झिनका चमेली उठाए लइ गइन हैं। बस बहिनी, जाने रहो है कि बड़की जिज्जी उन्हें झिनका चमेली कहिया गरियइहैं, नाव लइ लइ, अउ हम दोखे पापे से मुक्त होइ जाब। कवन भतार काटी के सत्यानाश भवा, हमार कंडी चोराए लेके गई। आओ भतार काटो, अब चोराए लेके जाओ। अरे भतार काटो, तू चोरी चोरी हमार कंडी चोरावत हियो। कौने भतार काटी के मार दुनिया निकर गए, जेकर हम खटिया निकारी। जो तू मिल जाती भतार काटो, तो तुहे आज मार मार के तहार हम लीद निकार लेइत। ई बताओ बहिनी, इतना मेहनत से हम गोबर काट काट घरिया में से लेके आइत है, अतने घामे में यहाँ हम मर के पाथित है, और भतार काटिन के देखो के चोरा चोरा लिहा जाती। ई बताओ बहिनी कि कंडिया हम अपना खातिर पाथेन है कि इन्हें भतार काटिन खातिर पाथेन है कि चोरा चोरा उठाए ले जाए मजे से बारे। जो मिल जात ना तो यहीं ओके खटिया निकाल ले भतार काटी के और भगवती गाड़े कहीं, चाहे जे लेके गवा हुआ है, नास काटा भगवती गाड़ा। अरे ओकरे बूत हुआ तो गाय गोरू राख लिए, एक ठो छगड़ी राख लिए, ओकर गोबर लाए लाए पाथ है और हमार काहे चोरा चोरा लेके जाए। जब आज तू मिल जाती भतार काटो तो तहार मार मार के हम मलीदा निकाल लेइत। अरे का भवा बड़की जिज्जी, केका तना जोर जोर से गरियावत हयू? अरे गरियाई ना चटकीला बहिनी, देखत हियो, देखत हियो हमार कतना कंडी ढोए ले गए भतार काटी कौनो। हाय रे मोरी मैया, जाओ बड़की जिज्जी, घोर कलजुग लाग है, केकरे नाई एतना अटत है जे कंडियो चोरावे लाग दादा। वह तो हमहू सोचित है बहिनी चटकीला, का जानी कौने भतार काटी के एतना दलिद्दर परा रहा कि कंडी चोरावे लाग। लेकिन बड़की जिज्जी, चाहे जे ई किहिस हुए, जे नीक नाई किहिस, बहुत गलत काम किहिस है। वैसे चटकीला बहिनी, गलत काम तो होबे करे, केउ ओतना मेहनत से पाथे ही और केउ चोरा लेके चुप्पे में निकर जाए, तो ई गलत काम ना हुए? अरे हे बड़की जिज्जी, तुसे एक बात कही, लेकिन केहू से ना कहो तो कही। तू हो बहिनी चटकीला, हियाँ हमार खून खौलत है, दिया बरा जात है, और तू कहत हो कि केहू से कहो ना। वह बात कही था बड़की जिज्जी कि जो केहू से ना कहो तो बताइ दी तुहसे हम कि तहार कंडिया चोराए लेके गए हैं। लेकिन एक बात जाने रहो बड़की जिज्जी कि फुरौहल झुठौहल ना करवायो, नहीं तो बीचे में हमें पेर डारो। अरे चटकीला बहिनी, तू एक चक्कर खाली हमें बताइ देती हो कि कौन भतार काटी हमार कंडी लेके गए है ना, तो तहार हम गोड़ जान जाओ कि दोनों जून धोए धोए पीत। और ओके भतार काटी का तो हम खटिया निखार लेत। अरे हे बड़की जिज्जी, जेका तू आपन बहुत खास समझत हिउ और उतना मिठाई किहा हिउ ना, जेई तहार कंडिया लेके गवा है। के बहिनी, बहिरा काकी? अरे नाहीं बड़की जिज्जी। तब के बहिनी, तहार बुढ़िया? ऐसा है हम उनसे बहुत बतुआइत है, जो कहूँ मिल जाती ना तो हम घंटा घंटा भर खड़ी होइके बतुआवा करीत है। अरे नाहीं हमार बड़की जिज्जी, झिनका और चमेली। अरे नाहीं रे चटकिलिया, झिनका चमेलिया यही में ना करे। यही सब तुसे बतावा नाहीं चाहते हैं बड़की जिज्जी, हम जानत रहे कि तू विश्वास ना करबो हमरे बतिया पइहाँ। काहे से बड़की जिज्जी, जब वो भर के लेके जात रहे ना तो हम अपने आँखी से देखेन है। अच्छा। लेकिन हे मोर जिज्जी, हमार नाव न लिहो, यही से हम तुहें बतावत नाय रहन मारे डर के। अरे नाय रे चटकीले, तू डराओ ना, हम तहार नाव न लेबै। लेकिन जब वो दोनों जनी भतार काटो आज हमें मिल गई ना, तो उनका भद्दरा हम उतार लेबै। अरे केकर भद्दरा उतार लेबो बड़की जिज्जी? और केका इतना जोर जोर गरियावत हियो? हाँ हाँ बड़की जिज्जी, बहुत देर से इतना जोर जोर गरियावत हियो। आई गयू तू भतार काटिन, आई गयू। अरे हमार बड़की जिज्जी, तू काहे हमरे सबके ऊपर इतना रिसियात हियो? अउ नाई तो का बड़की जिज्जी, इतना जोर जोर गरियावत ही तो हम दोनों जनी देखे चली आए कि बड़की जिज्जी केका गरियावत हिन। अरे जुल्फइयो घुंघटहो भतार काटो, कुल हमार कंडी चोरा चोरा ढोए ले गयू है और फिर आयू है हमसे पूछे। हाय रे मोरी मैया, ई बताओ बड़की जिज्जी कि हम दोनों जनी हियाँ आइबे नाई किहे तो तोहार कंडी कैसे चोराए ले गयन? तू चुप्पे रहो भतार काटो घुंघटहिया, तू सभे नागिन हो नागिन, तोहे सबके काटे लहर नाई है। अरे हम नाई जानत रे बहनी कि तू दोनों जनी इतना मिठान हो तो हमार गटई काट लेबो। हाय रे मोरी मैया, तू काव काव कहत ही हमें सबका बड़की जिज्जी, हम दोनों जनी तहार कंडी नाई चोराए हैं। अरे जब चोरवे पकड़ जाते ना तो सब ऐसे कहत है कि हम चोरी नाई किहन है। जाओ बहनी, दुखे पापे से हम मुक्ति पाएन, जिनका चमेली अच्छे का गरियाई जात ही, के जान अब कूटे हो जाए। कंडी चोराइस के, मजा लूटे के और कूटा जाए के। अरे चटकिलिया, का वो लंगिया लटक के सुनत हियो रे? हाँ? अरे मोरे माई रे माई, ई बुढ़िया हमार बौराई गई का? ई कंडिया लेके काहे चली आए? अब ई कंडिया किस मोहरो धई के भाग आए रहे रे? ई केकर कंडी हुआ है? आपन तो ना हुआ है, काहे से यही मेर हम नाई पाथे हैं। अरे मोरी बहिनी रे बहिनी, ई तो कंडिया हमरे माई के हुआ है। जाओ बुढ़नचा, तोहार खटिया निखर जाए, तुम्हें कौन जरूरत रहा कंडिया हियाँ लावे कहिया? राम दे कहित है कि आज बुढ़िया हमें कुटवाइन दे। जब बूढ़ा आज हम मारी गयन, तो राम दे कहित है कि घरे चलब, वैसे तुहू कहिया कूटब हम। एकरे माने ई चटकीलो भतार काटो हमार कंडी चोराए के लेके रहिन। हाँ, यह देख लो बड़की जीजी अपनी आँखी से, चोराए रहिन अपना और लगावत रहिन हमें सबका। अरे चटकिलिया, ई बतौतियो काहे नाई रे, ई केकरे माई के कंडी लेके गए रहियो? अरे हे काकी हे, ई हमरे माई के कंडिया हुआ है, यही खातिर तो हम कब से खड़ी होके गरियाई थे यहीं। अरे तो ई चटकिलिया तोहरे घरे कंडिया हमरे यहाँ का करे लेके गई रही, धरे रही? अरे बूढ़ा, तुसे कही थे मुँहा बंद कर लियो, बंद कर लियो मुँहा। अरे काकी, ई चटकिलिया चोराए लेके गई कंडिया अपने घरा धरी से। रह जाओ चटकिलियो भतार काटो, तहार सत्यानाश हुआ है। कंडी चोराई तू अपना और लगावत रही हमरे दोनों देवरनियन कहिया, हमरे तीनों जन में झगड़ा लड़ावत रही तू भतार काटो। लिया चोट्टनियो, आज हम तहार मरम्मत कइन दिया बाय, आज ना तहार चोरी निकाल लिया हम तो तू कहो का। आज हम धोए कूट कूट के तहार सारा चोरी निकाल लिया, भतार काटो नहीं के चोट्टनियो। अरे हमार बड़की जिज्जी, हमसे गलती होइ गए, माफ कर दो बड़की जिज्जी। भतार काटो नहीं के काव कहती, तुहे माफ कर दी? माफ करे लायक हो तू? आज हम तुहे अच्छे के कूटब, बल भर के कूटब, और यही मेर कूटब तुहे ना कि तू दोबारा केहू में चोरी ना कर पाओ फिर। हाँ? अरे अम्मा हो, बचाओ हमें, मारे डालती मोटका जिज्जी। आज जो तुहे मार मार कर तहार भरता ना बना दे चटकीलो, तो कहू तू का, हमार तू कंडी चोरेबो दादा, कंडी हमार। चोट्टिनियो नहीं काए, कुल चोरौते रहिन, अब ये कंडियो चोरावे लागिन। अरे ये हमार अम्मा बचाए लियो हमें, मारे डारती मोटका जिज्जी, अब हमें ना छोड़िहैं। अरे हमार अम्मा बचाए लियो। का अम्मा बचाए ले तुहे आए? का हम तुहे बचाई बताओ? जैसे करनी वैसे भरनी। भले तू अच्छे के कूटी जाओ और मार रे मोटकी इन्हें, खूब बाल भर कूट। हाँ? अरे का भरे झिनकी, ई मोटकनी काहे मारे डारती चटकीला कहिया? अरे हमार अम्मा, जानत हूँ बड़की जिज्जी मई के एक तसला कंडी चोरा लेके गए रही है चटकीला। अच्छा, तब ये कूटी जाथिन, भले मारी जाए अच्छे के, खूब कूटी जाए। मोटकनी इन्हें जितना मार पाए उतना मारे, इनके बहुत लब्भा बढ़ा है। ये चटकीलो, कब्बो केहू में के लकड़ी चोरा ले जाए, कब्बो केहू में के कंडी चोरा ले जाए, भले अच्छे कूटी जाए। अरे जानत ही रे झिनकी, जौन वही दिना लेके आ रहे हैं सरसोईया नहरिया के वही लंगिया जौन बुआवा रहा अपने। हाँ, हाँ, अम्मा देखे ना, बहुत बड़ा का बोझ रहा। अरे बहिनी, पूरी दुपहरिया वही घामे में हम जरन मरे, झाड़ झूर के धरन। ओके हम दुई बोझ बनाए के वही पिछोरवा धई दिहन। अब ये चटकिल्लो पता नहीं कब आइन और हमार दोनों बोझ चुप्पे महिया उठाए ले गइन चोराए के। तो कैसे जानियो अम्मा? अरे बहिनी, देखे वाली देखिन और सब जनी हमसे आए के बतइबो किहिन। बस यह जान जाओ कि एक्के गलती होइ गवा कि हम इन्हें आँखी से अपने नाय देखे, नहीं तो हमें इन्हें बल भर के वही दिने कूट देइत। लेकिन आज हमारी इच्छा पूरा होइ गए, मार मोटकी मार इन्हें और बल भर के मार, और जितना कूट पाओ उतना कूट। अरे मोर माई हो, अरे मोर बप्पा हो, अरे बड़की जिज्जी अब ना मारो हम्मे, अरे हमार काकी बचाए लियो हम्मे। अरे चटकिल्लिया, हम तोहे कैसे बचाए लेई? तहार जब लब्भा इतना बढ़ा है, आज तोहे मोटकी मारत ही, कहे तोहे के दूसर मारे, तो हम कहाँ कहाँ तोहे जाब बचावे? हम ना बचा पाइबे चटकिल्लो तू का। अरे ये हमार अम्मा, तुहिन हम्मे बचाए लियो, बहुत जोरे जोरे मारत ही बड़की जिज्जी। तू वही लायक हइये है भतार काटो, तू और कूटी जाओ तब तू भले रहबो है, नाई तो। तुहे कौन जरूरी रहा भतार काटो कि हम कंडी लकड़ी चोरावे कहिया? तोरे हथवा में मेहंदी लाग है। अपने दू दू ठू भैंस हिन, तू ओके गोबर नाई पाथ पौतियो, लेके जाथिन ओके गोबर घूरे में बहाए आवत हिन। दुनिया के पेड़ पालो हमरे है, तू वहाँ में से लकड़ी नाई लाई पौतियो है, चली हो दूसरे में के लकड़ी कंडा चोरावे, और मार रे मोटकी, इन्हें बल भर मार। जाओ बूढ़ा, तोहर सत्यानाश होइ जाए, यही लागे तोहर खटिया निखर जाए, तो हम मारी जाई थे, तुम्हें खुशी होत है। बुढ़ंचा नहीं के, अपने आँखी के सामने खड़ी होके हमें पिटवावत हीन। अरे मोर माई हो माई, बुढ़िया हमें पिटवाए डारत ही। अरे हमार बड़की जिज्जी, ना मारो हमें। चोट्टिनियो, दूसरे तीसरे दिन हमार रोज कंडी गायब रहत रहा। अब हम पकड़ पाने कि तुहिन हमार कंडी चोरावत रही हो। जब तू मौके से आज मिल गई हो चोट्टिनियो, तो आज तुहें हम बल भर कूटब, छोड़ब तो ना तुहें बिल्कुल हम, जौने से तू फिर हमरे में कंडी चोरावे ना आओ। ले चोट्टिनिया, ले तू थोड़ा और ले ले। अरे मोर माई रे माई, अरे बप्पा रे बप्पा, अरे मोर बहिनी रे बहिनी, मर गयन, अरे दादा रे। अरे माई हो, अरे बड़की जिज्जी, माफ कर दो हमें, छोड़ दो बड़की जिज्जी, अब हम ऐस गलती ना करबे। अरे हमार बड़की जिज्जी, करहिया ओरिया हमार टूटा जात है। अरे हमार अम्मा हो, अरे हमार बड़की जिज्जी, तू बहुत गरहू है वो बड़की जिज्जी, उतर परो हमरे ऊपर पर से। अरे हमार बड़की जिज्जी, करहिया टूटी जात है। अरे रमवा हो, मर गयन हम। तै फिर अबे हमरे में कंडी चोरावे, हाली हाल बोल, नहीं तो अब फिर कूटब तुहका। अरे ये हमार बड़की जिज्जी, अब तोहरे में कहियो ना अबे कंडी चोरावे। अरे माई हो, माफ कर दो बड़की जिज्जी हमें। कान पकड़ी थे बड़की जिज्जी, अब तोहरे में कहियो कंडी छुए ना आइबे। अरे हमार बड़की जिज्जी, तोहरे में कंडी नहीं, कुछ ना आइबे बड़की जिज्जी चोरावे हम। बिल्कुल ना छोड़ू बड़की जिज्जी, और दुई चार लात हमरे तरफ से लगायो इन्हें चटकिल्लो कहिया। अरे बहनी झिनका, बचाए ले हमें, कह दो बड़की जिज्जी अब ना मारे। हम का तुहें बचा ली? हमन कहे आयरू कंडिया चोरावे, जब दूसरे महिया चोरइबे तो तुहें केउ छोड़ दे? आ तो तू बड़की जिज्जी मा चोरावत पकड़ी गयू, और हम तुहें छोड़ा लेई, तो बिहान कहे आओ हमरे महिया चोरावे लागो। और मारो बड़की जिज्जी ने, और मारो, हमरे तरफ से दुई चार लात मारो। अरे मोरी मैया रे मैया, केउ हमें बचावत नाई। अरे गौवा वाले हो, गोहार लागो, हमें बड़की जिज्जी मारे डारत हीन। अरे हमार अम्मा हो, बचाए लियो। के तुहें आए के बचावे? जैसे करनी वैसे भरनी, खाओ लात मुका। और जब चोरी करबो तो मार खाबे करबो। लियो मोटका बहनी, ले लियो अपन कंडी। और ए चटकिल्लो, माफी मार मोटकी से और कह दे कि आज के बाद हम चोरी ना करब। अरे ये हमार बड़की जिज्जी, माफ कर दो हमें, अब चोरी ना करब कब्बो। अरे हमार बड़की जिज्जी, अब ये मेर कब्बो ना होए। तो खा रे किरिया चटकिलिया कि आज के बाद हम केहू ना चोरइबे। अरे हमार बड़की जिज्जी, छोड़ दो हम, हम खाए थे किरिया, काली माई के किरिया, डिहवार बाबा के किरिया बड़की जिज्जी, अब हम केहू महिया ना चोरइबे। अरे हे मोटकी, रिसिया तो बहुत लागत है, लेकिन अब छोड़ दे ओका बेचारी कहिया, बहुत मार चुकी हो। अब यह जान जो कब से उ रिरियात ही, छोड़ दे रे मोटकी। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, छोड़ दियो, एक चक्कर सुधरे मौका सब दिया था, तुहूँ दे दो बड़की जिज्जी। अरे दुई चार ठू और मार दियो, तो वही लागे छोड़े हो। काहे से हमें नाहीं लागत कि इतना जल्दी सुधरे वाली है।